जैसे मैया सबके मुरादी पूरी करब, वैसे हमरी मुरादी पूरी करब। अब आपसे कुछ छुपा नहीं ना, अब का मांगे क यहाँ, जौन चाही तो वह दइ दियो, बस कुछ मांगे वांगे का जरूरत नहीं ना। अरे मोटकी, का मांगे क यहाँ, सब कुछ तो अपने है, भरा जरा है, अउ कौन दिक्कत है अपने घर मा? का है भरा जरा सब कुछ, चाहे जितना धन दौलत, घर दुआर, खेती पाती भरा जरा है, लेकिन एक औलाद नहीं ना भगवान दिहिन तो फिर काहे लागे भरा जरा? अरे का मोटकी, जब देखा जब परेशान रहत, हमका कौनो दिक्कत नहीं तो का तुमका दिक्कत कौनो रहे के चाही? जब होई भगवान दियाबे करिहैं। का द्याहैं भगवान, हमका तो आस छूट गया, आज 10 साल होइ गई, एक लड़िका बच्चा नहीं ना। टोला मोहल्ला गाँव गौतरी ताना मारत है। कहे दिया जइका ताना मारत हुए, हम तो नहीं कहित है। अरे तुम तो नहीं कहत तो का भा, आखिर हमरी तो शौक लागत, हमरी तो जरूरत ही है। ऐसन थोड़े घर दुआर और खेती पाती का करबे फिर, जब एक चिरागे ना रही घर मा हमरे तो। अरे केहू है घर मा मलकिन? ओ मलकिन, अरे लाओ भाई, नवरात वरात ये चल रही है भाई, दिया वाय, मंदिर में भंडारा है। लाओ बच्चा, दिया वाय, जौन जुरे जुहार जइका भाई दिया जाओ अपन, भगवान देवी मैया दुर्गा मैया सबके मुरादी पूरी करिहैं, अपन लावत जाओ। कालिका मंदिर पर भंडारा है, सबके मुराद काली मैया पूरी करें। हाँ बाबा, काहे नहीं, चाहित हमहू कि हमरी मुराद पूरी कर दिए बाबा। अब देख लियो बाबा, 10 साल होइ गई हमरे लड़िका बच्चा नहीं होती, लड़िका बच्चन का तरस ही गए ना। अब की कालिका मैया से अब की बिनती करा, हमहू मैया से बिनती करित के होइ जाए कुछ, तो बाबा जौन कहियो बाबा जौन दियाबे। अरे बच्चा, काहे परेशान हो, हम तुम्हार भविष्य देख लीना है। कालिका मैया जरूर आसो तुम्हार मुरादी पूरी करिहैं। हमका कुर्ता पैजामा बनवाई दियो एक सेट, अउ कुछ हमका ना चाहिए। हमार आशीर्वाद है, हमार मन कहा तुम्हार भविष्य देख लीना, पढ़ लीना है तुम्हार माथा। अब की जौन है तुम्हरी गोदी मइहाँ अब की लल्ला खेली, ठीक है? जब अउरी दई चक्कर का उबे तो फिर हमका दियो अपन कुर्ता पैजामा। सही कहे बाबा। हाँ बच्चा, हमार आशीर्वाद हमेशा तुम्हारे साथ है। तुम एक अच्छी नारी हो, एक अच्छी घर गृहस्थी वाली पत्नी हो, और जरूर तुम्हार जौन है देवी मैया सुनिहैं। अरे बाबा, बस बैठो, बस अबहिन लइके आई था अनाज पानी, पैसा कौड़ी जौन हमसे जुरी जुहाई बाबा आज दियाबे, फिर होई जाए तब बहिनो दियाबे बाबा हो। तुम्हरे मुँह मा घी शक्कर, कालिका माई तुम्हरे मुँह मा सरस्वती बसी हुइहैं तो जरूर होई। जा मोटकी जा, जल्दी लाया, बाबा का दे आए, इतना बढ़िया आशीर्वाद दिहिनी। बस बाबा, हियाँ 2 मिनट रुको, बस भीतर से लइके आई था। जा बच्चा, जा ले आओ। बच्चा, तुम्हार बीवी बहुत अच्छी है, बहुत गुणवान है, बहुत घर गृहस्थी वाली है। बस उनके देवी मैया थोड़ा देरी करे रही, लेकिन अब जरूर सुनिहैं। हम ऐसा जौन है देवी मैया से प्रार्थना करें हमने मन। हाँ बाबा, बस आप सबके दुआ आशीर्वाद से बस यह एक कमी है, औलादी नहीं न, बाकी हमरे घरे कौनो कमी नहीं न। खेती पाती भगवान खूब दिहे, घर दुआर खूब, जगह जमीन खूब, और अच्छी खासी दुकान है बाबा, गल्ला का हमरी अच्छा खासा अपन कमाए रहन, खाए रहन, एक औलादी बस कमी है। बस बच्चा, बस यह पूरी होइ जाई। लियो बाबा, लियो, बस यही मइहाँ सीधा पिसान है, यही पैसा कौड़ी सब धर दीना। ठीक है बच्चा, तुम्हार मुराद जरूर दुर्गा मैया पूरी करिहैं। अच्छा बच्चा, चलित है, जय माता दी। जय माता दी। माता जी कबो कहू झोली खाली नहीं जाए देती हैं, जरूर पूरा करिहैं तुम्हार मुरादी। बाबा जी इतना आशीर्वाद दई गए, का कहत हो तुम? हमहू का बाबा जी के ऊपर पूरा यकीन है, पूरा भरोसा है। बस दुर्गा मैया रुकी, हमार प्रार्थना सुन लिए दुर्गा मैया। बस आप हमेशा जौन है पूरे नवराते बरते रहबे, ऐसे रहित दुर्गा मैया, आपका इतना ध्यावित है, इतना ध्यान करित है, बस एक ही मुराद हमार पूरी कर दियो। बस दुर्गा मैया, हमरे मोटकी खुशी वापस ले आओ, बस यही मोटकी की हमारी खुशी है, हमका तो कौनो टेंशन नहीं। लेकिन एक औरत जौन है कि औलाद बिना अधूरी मानी गई है, औलाद बिना वही के अधूरापन नहीं जाते, तो बस दुर्गा मैया हमें मोटकी के बस जौन है कि विश पूरी कर दियो। चल अच्छा, खाना परस दई, निखार दई, खाई लियो, अपन चले जाओ बाजारे। हाँ, चले जाई, जौन सामान ना हुए अपन बताई दियो, ले आई जाए। कुछ दिन बाद। ला, पानी पियाए दई जा, भैंसीवा हमार पियासी है। ई काहे करत मोटकी? तोहिका मिनहा करे रहन ना पानी वानी उठावे का? अरे मोरी मैया, ई का जानी कहाँ से आए गए? हम कहे नहीं तो ला चुप्पे से पियाई गई। अब का करी, तुम रहबे नहीं भाई अब। हम कहाँ रहे कि अबहिन हम खेते से अउबै, थोड़ी देर में यहाँ तो हम पानी वानी चारा वारा कर दिया, पियाई देबै। ज्यादा वजन वजन ना उठावा कर। जब डॉक्टर कहिन है तो प्रेग्नेंट है, तो ज्यादा भारी वजन नहीं उठावे का। ला ऐसी बाल्टी। आज के बाद हम देखे ना तुमका गरु वजन उठावत। इतने मन्नतन बाद जौन है कि हमार लड़िका आवे वाला हवै, अतने जौन है कि हम नहीं चाहित कि कौनो नुकसान पहुँचाए। काम धंधा रहे दियो करे, हम सब कर लियाबै, अच्छे से होइ जाए हमार लड़िका। देख मोटकी, बुरा ना माने हमरी बात के, टेंशन ना लिहे, लेकिन हम तोर भलाई और अपने बच्चे का भलाई दोनों के चाहित है, ठीक है? अब जा हुआँ अंगना में यहाँ जौन है सेब लायन, केला जाओ काट काट खाई लियो जाए, और जौन है कि अब खाना वाना हम बनाई लेबै, ज्यादा टेंशन वेंशन लीन ना करो काम का यहाँ, आखिर हियाँ कहू कहे वाला थोड़ा है, कौन तोर सास ससुर बैठे, हमहिन तो हैं दुई जना, दुई जन का हम बनाए खाई लियब, भैंसिन का हरहन का चारा पानी कर लियब, सब कर लियब। हम तो सोचित रहन एक आधी भैंसी बेच दई, का करी एतनी भैंसी, काम धंधा जौन है दिक्कत ना पड़े जौने तोही का। लड़िका बड़ा बड़ा होइ जाई बाद में यहाँ तो फिर पाल लिहिस। अरे नाही बेचो ना, धीरे धीरे कर लीन जाई मिलजुल के। अब लड़िका होई हो जाई, दूध माठा क दुख तकलीफ ना होई, अपन खाए पी के शरीर उरीर अपन कमजोर ना होई। चलो अच्छा ठीक है, लेकिन हमसे वादा करो, फालतू में यहाँ तोहिका चारा पानी नहीं करे का है, पानी वानी पियावे का नहीं, ठीक है? हमार अच्छा सा स्वस्थ स्वस्थ बाबू आई, और जौन है वही केयर करब, हमार जिम्मेदारी, आखिर वही हम पापा बने वाले हैं। अच्छा ठीक है, ज्यादा फिकर ना करो, तुम तो कुछ ज्यादा ही नहीं फिकर करे लागी। अरे फिकर करे वाली बात है, 10 साल बाद ही हमारा बताओ, हमारा जौन है कि पापा कहे वाली, हमार औलाद आवे वाली है, फिकर ना करी। अतने खुशी के मामला, हम तो सोचे हैं जौने दिन हमार जौन लड़िका होई वही दिन हम पूरे गाँव के भंडारा कराउब, चाहे बिटिया हुए चाहे बेटवा हुए। अच्छा चलो ठीक है, कराई दिया भंडारा। चल अच्छा बैठ आराम कर ले, हम पानी वानी पियाई था। हमार मनसेधू अतने उत्साह हमें, यह तो खुशी इनके चेहरे पर हम देखा चाहित रहन। कहत भले नहीं रहे बेचारा, लेकिन पापा बने के खुशी सबका जौन है कि इंतजार रहत कि हमहू बाप बनी। लड़िकन का देखत रहे तो उदास होइ जात रहे, का हम जानित नहीं रहेन। ले पी ले भैंसीवा पानी, अब आज के बाद ही तोरी जौन है कि जौन सखिया सहेली वह ना करी, हम करबै चारा पानी। सखिया सहेलरी, अब जाना दे वही के साथे, भैंसीवन के साथे टाइम बिताइत रहन पूरा दिन, उन्हन से बातें करी, बोली बतलाई तो उन्हीं का हमारी सखिया सहेलरी बनाए दीनी। अरे राम रे राम, थोड़ा बैठ जाई, मारी कइहाँ पिराए लागा। अरे हमारी अम्मा आई गए। सासू अम्मा गोड़ धरी। खुश रहा दामाद बाबू, बने रहा, नीके रहा। अरे सासू अम्मा बताओ तो, हम लिहा चले आई त अकेले आई परेशान भई। अरे का करी दामाद बाबू, जब से हम सुनेन कि नानी बने वाली हन, हमसे रहाइसे नहीं, हम भागत आन। हम जानित रहन हमसे बढ़ के तो हमारी अम्मा का खुशी होई। अरे हाँ, हमार बिटिया 10 साल बाद ही जौन है कि महतारी बने वाली, हम नानी बने वाले, त इससे बढ़ के खुशी का होई? अरे मोरी अम्मा, अरे मोरी बिटिया। अरे अब महतारी बिटिया रोवत ना जाओ, अब तो ये खुशी का मौका है, खुशियाँ मनाओ, हंसो, नाचो, गाओ कि रोए रही हो। हाँ, दामाद बाबू सही कहा थी, 10 साल बाद ही हमार बिटिया महतारी बने वाली है। अब तो नाचे गावे का जौन है कि चाही, रोवे का ना चाही, बिटिया हो, रो ना। का करी अम्मा, तोहिका देख लई त हम बड़ी इमोशनल होई जाइत है। आ बैठा अम्मा, चाह पानी बनाए लाई। अरे नाही, चाह पानी तुमका पंचन का बनावे के जरूरत नहीं, दुई जनी बतला जाओ महतारी बिटिया, हम चाह बनाए के लइके आइत है। देखा तू अम्मा, जब से हम प्रेग्नेंट भयन, तुम्हरे दामाद बड़ा ख्याल रखा थी। अच्छा बैठो बतला, हम लइके आई चाह बनाए के। काहे ना ख्याल रखिहैं भाई, पापा बने वाले 10 साल बाद ही, अतनी खुशी का मौका ख्याल ना रखिहैं हमारी बिटिया का। चला हम चाय पानी बनाए के दे दई, त खाना का तैयारी करी फिर। हे अम्मा, अब आई है त अत्ती जल्दी जाइसु ना, अब हियाँ रहिस कुछ दिन हमरे लगे। अरे बिटिया, अब जाए खातिन थोड़े आयन है, अब जब तक हमार नाती ना होई जाई, हम नानी न बन जाबे, यही घरे रहबे, तोहर सेवा करबे, डिलीवरी निपटवाइन के जाबे। सही अम्मा, भौजी से बताए के आई फिर? हाँ बिटिया, हम बताए के आन के अपनी बिटिया के सेवा करे जाइत है। आखिर तोर सास नहीं ना, ससुर नहीं ना, घर में बड़ा बड़कवा कऊ नहीं, तो आखिर जब उन्हें सेवा पानी हमहिन का करे के पड़ी ना। 9 महीने बाद। चला भगवान देवी मैया सुन तो लिहिन मोटका का बिचरिया, हर नवरात पूरे नवरात बरते रहती, फरहारी खाती खाली, चाहे नौ परन चाहे सात नेवरता, सब बरते रहती। देवी मैया से खूब रिक्वेस्ट करी ना, 10 साल बाद इन्हन के मनोकामना देवी मैया पूरी कर दिहिन। और का, हमार बिटिया महतारी बन गए, हम नानी बन गए ना। अरे चलो भाई, गाओ लल्ले की मम्मी, अब गाई दियो एक ठई, पूरे गांव भरे में दौड़ दौड़ गौतू मोटका भौजी। अब तोहरे भवा तो तुम नहीं गाई रही हो अपने लल्ला खातिर। काहे नहीं, अपने लड़का खातिर तो हम जरूरे गौबई। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले, मम्मी कहि के बोले, पापा कहि के बोले। तोहरे भाई से तोर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गए। जाइके मनावा उनके तू लाल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल। चलो अच्छा, ज्यादा गाओ बजाओ ना, तना बहुत होइगा, ले जो बांटी दियो, लड़का के भीतरे लइके चलो। ला, थोड़ा तेल वेल मालिश कर दे, हमार नाती जल्दी से तैयार होइ जाए। 20 साल बाद। तोहनई खाती है खाना लइके मोटकी? अरे तो महू जानू कहा सत्यम के पापा ऐसे कैसे खाए लई? अब लइके हमार लड़िका नहीं आवा है, का जानी कहाँ हवे यार दोस्तन के साथे। आइ जाए तो फिर साथ में खाई महतारी बेटवा, तुम खाओ तो भी। अपने लड़िका का थोड़ा समझाए रखो। आज 15-20 साल का होइगा है, आदत ज्यादा नहीं बेकार है, पूरे गांव भरे में गौंडड़ी दियावा करत है। अरे बैठ के पढ़ाई लिखाई, कॉलेज में एडमिशन कराई लिहिसी, बरहा पास होइगा, तिनिक पढ़ लिख के नौकरी वोकरी कर लिए कौनी, का लफंडरन के साथे पूरे गांव भरे में घूमा करत। का है कहा तुम्हार लड़िका तिनिक दियार, लड़िका हमार तिनिक दियार गांव घूमे नहीं चला जात, अब का हुआ तुम्हरे लगे लगाए बैठ रही, हैं? अरे अपने यार दोस्तन के साथे मिली उठी बैठी हमजोलिन के लड़िकन के साथे कि तुम्हरे साथे बोली बतलाई उ। आइ गवा हमार बेटवा सत्यम। आ बाबू, आ बैठो, आ तुम्हार खाना निकाल दे, खाए लियो पापा के साथे। का रे सत्यमवा, आय? अतनी दियार ले कहूँ घूमा जात गाँव मइहाँ, घर में बैठ के थोड़ा पढ़ लिख लीन कर, कापी किताब मंगाए है, पैसा बर्बाद करत, कॉलेज में एडमिशन कराए है, पढ़ाई लिखाई नहीं करत बनते तो ऐसे? का पापा जब हमका डांटा करत हो, आय? देख लियो मम्मी पापा कहिया कहबी त हमका कहवा करत है। का डांटे वाला, हल्ला करे वाला काम नहीं करत है? अच्छा पापा कुल छोड़ो बात, हमका गाड़ी के चाबी दे दियो तई, हमका जाए के अपने दोस्त के बर्थडे मइहाँ, पार्टी मइहाँ। गाड़ी के चाबी अभी हम ना द्याबै, अपन दोस्त के अड्डे बड्डे मइहाँ साइकिल उठाओ चले जाओ, गाड़ी वाड़ी हम ना द्याबै बहन तुम्हरे माथे, लाइसेंस पाइसेंस बनवाए नहीं ना, पकड़ पुकड़ जाए तो फिर यहू लेने के देने पर जाई, हमार गाड़ियो अंदर कराई हैं। का है कहा सत्यम के पापा? आय? हमार लड़के के चाबी नहीं दे सकतू गाड़ी का? हमार लड़के से बढ़ के तुम्हार गाड़ी फाड़ी है? दे दे चुप्पे चाबी, नहीं हम उठाए के बहन दे द्याबै चाबी अभी। हमार लड़के से बढ़ के इनके गाड़ी होई गई। बेचारा हमार लड़का देखो कैसे उदास होइगा बच्चा हमार। देख लिया मम्मी, हमका चाबी नहीं दे रहे हैं पापा। तो चुपा रहो बहिन, हम बताइत नहीं निका। का दियात कि नहीं चाबी दियात कि हम उठा के दे दे आए फिर। हमार लड़का से बढ़ के निके जौना गाड़ी होई गए। लड़का खुशी नहीं देखत बेचारा, हमार लड़का मुंह बनाए लिहिसी। चढ़ाए रहा मोटका खोपड़ी पे चढ़ाए रहा। यही से बाबा कहत रहे कि जौन चीज भगवान दिए वही का कायदे कानून से संभारे के चाहिए, ज्यादा ना बिगाड़े के चाहिए। बिगाड़ दिया हो ना तो एक दिन अच्छे से बिगड़ जाई, चढ़ाए लिए खोपड़ी पर। वही कहावत होई जाई दुलारा न दुलहिन खराब। चल अच्छा, ज्यादा कहावती ना कहा, हम जाई चाबी लेके तो अपने बेटवा के दिए। चल बेटवा चल, चल तोका हम चाबी दे नहीं तोर पापा दिया तो। हाँ, हमारी मम्मी बहुत अच्छी। मुआ। चढ़ाई लियो, एक दिन पछतइहव। महतारी बने खुशी मइहाँ एतना वही का खोपड़ी चढ़ाए लिहिन है कि लड़िका ना पढ़ाई का सुने, ना लिखाई का, घूमे का और दे दिया। ऊपर से हमार मेहरिया, ऊपर से ये खोपड़ी बहु लड़िका के चढ़ाए लिहिस। अरे सत्यम पता नहीं कहाँ रह गए, अभी तक आया ही नहीं बाइक लेकर। अरे सुमन, तुम यहाँ खड़ी हो? चलो मेरे साथ, मैं ड्रॉप कर देता हूँ, मेरी बाइक वहाँ खड़ी है। अरे नहीं नहीं, मैं तो सत्यम का वेट कर रही हूँ, वो आ जाए तो हम भी जाएं उसके साथ पार्टी में। तुम्हें पता है मेरी वजह से सत्यम जा रहा है, वरना जाता तो नहीं वो। क्यों नहीं, क्यों नहीं, मुझे अच्छी तरीके से पता है तुम्हारा और सत्यम का क्या चल रहा है। तो ठीक है, तो जानते हो तो अच्छी बात है ना, तुम अपनी रास्ता नापो। हाँ हाँ ठीक है, मैं जा रहा हूँ। तुम अभी सत्यम को जानती नहीं हो, तुम ही नहीं हो, उसके पास चार चार उसकी गर्लफ्रेंड हैं। ये क्या कह रहे हो? मैं अपने सत्यम को बहुत अच्छी तरीके से जानती हूँ, चार नहीं तो पांच गर्लफ्रेंड हैं उसकी। जाओ जाओ, अभी देख लेना, एक दिन पछताओगी तुम भी। तुम मेरे से ज्यादा जानते हो, मैं उसके साथ पूरा दिन रहती हूँ। जब मैं ही पूरा दिन रहती हूँ तो वो किसके साथ टाइम बिताता है? चलो ठीक है, मुझे और कोई बात ही नहीं करनी है। मुझे जितना इशारा करना था मैंने बता दिया। नहीं नहीं, मेरा सत्यम ऐसा हो ही नहीं सकता। अरे आ गए सत्यम तुम, मैं तो तुम्हारा इंतजार कर रही थी। हाँ हाँ डार्लिंग, आ गया हूँ, आ जाओ बैठो। अच्छा सत्यम, ये बताओ, इतने दिन से हम लोग डेट कर रहे हैं, मिल रहे हैं, अब शादी कब करोगे? बहुत दिन हो गई मिलते हुए। अरे चलो बैठो, ये सब बात करने का इस रास्ते में टाइम थोड़ी ना है, आराम से बैठ के कहीं बात करेंगे। चलो, और फिर शादी की इतनी जल्दी क्या है? अरे क्यों नहीं जल्दी है? मेरे तो मम्मी पापा ना शादी के लिए लड़का भी देख चुके हैं, अभी तो मैंने मना नहीं किया है। अगर तुम ऐसे बोलते रहोगे तो एक ना एक दिन मेरी शादी हो ही जाएगी। तो एक काम करो ना, लड़का देख ही लिया है, तुमने भी देख लिया है, तो उसको हाँ बोल दो और जो है उसी के साथ शादी कर लो। क्या जरूरत है टाइम पास करने की? मेरे पास लड़कियों की कमी है? इसका मतलब साहिल सच बोल रहा था। क्या साहिल बोल रहा था? वो तो कह रहा था कि तुम्हारे साथ ना चार चार लड़कियां रहती हैं। हाँ, तो सच ही तो बोल रहा था। तुम्हारी जैसी तो तीन चार मेरे आगे पीछे घूमती हैं। क्या? यानी तुम इतने दिन से मेरे साथ टाइम पास कर रहे थे? हाँ, तो और नहीं तो क्या, मुझे शादी थोड़ी ना करनी है। अच्छा ठीक है, बैठना तो बैठो, रो मत, और नहीं तो जाओ शादी कर लो जाके। ठीक है, मुझे आज के बाद तुम्हारे साथ रहना ही नहीं है। चलो, ये तो गई, अब मैं दूसरी वाली को बैठा के ले जाता हूँ अपनी बाइक पे। पानी पी लिया भाई साहब, अब बस हमार लड़िका उतरे होई। पी लियो भैया, पानी वानी तो पी लियो। लड़िकवा हमार गवा पार्टी मइहाँ अपने दोस्त के बर्थडे मा। हाँ भाई साहब, पानी काहे ना पीबे, बस एक बार बात बतकही होई जाए, लड़िका का देख सुन लई, और लड़िका तुम्हार राजी हुए बियाह का, तो हमार बिटिया पढ़ी लिखी है, घर गिरस्ती वाली है, कौनो कमी नहीं ना। अरे भैया, जब तुम्हरे बताए के हिसाबे से तौन है, हमका तो ठीक लागत बिटिया, लेकिन आजकल भैया जनतवै हो, लड़िका जौन अपने मनपसंद के लड़की पसंद करत ही, महतारी बाप के मनपसंद के नहीं पसंद करत ही। आजकल लव मैरिज का जमाना भाई साहब। अब बस हमार लड़िका आवे तो आज बात पक्की कर लेई कि भाई अपनी पसंद का करिहै कि हमरी पसंद का करिहै। मोटका, फोन लगा के देखो जरा, तुम्हार बेटवा लाडला कहाँ हवे? बहुत ध्यान नहीं लगाई दीस कुछ। अच्छा देखो, हम फोन लगाइत है। हेलो, हाँ बेटवा, कहाँ हई? अबे नहीं होइगा भैया, केक वेक नहीं कटी का बर्थडे का? अच्छा अच्छा, अरे भैया बहुत अर्जेंट काम रहा बेटवा, चले आओ तू घर का खाना वाना खाए के। हाँ हाँ भैया, पापा तुम्हारा ना आथे गाड़ी का। अच्छा ठीक है, जल्दी आओ। बस भाई साहब, बस कहा तो 10 मिनट में आइत। यही ठे भैया पुरवे में यहाँ आए वही का दोस्त, यही ठे इधरे पे हम, बहुत दूरी नहीं ना गाँव। बस भैया, ज्यादा लेट न करो बे, तुमका हर्जा कराए रहन, माफी चाहित, बस यौता है बेटवा। वहाँ है ना कि आजकल का लड़िकन का टाइम का, वक्त का कीमत नहीं पता है। भैया बस तुम्हार सबके स्वभाव देख के यह मन करत कि आपन लड़की का बियाह यही घर मा करी। तुम्हार सबके स्वभाव बहुत अच्छा, बस एक बार तुम्हारी लड़िका से मिल लई बस। अरे नहीं भैया, हमरे सबके स्वभाव पर ना जायो। लड़िका तुमका पसंद आवे, बात बतकही कर लियो तो आगे बात बढ़ाओ। आजकल लड़िका लड़की राजी हैं, हमका पंचन का का करे, जिंदगी उन्हीं का बितावे का आगे। हे बेटवा, ई लड़की के बाप आही, तुम्हारा बियाहे खातिर नहीं आए, तुमका देखे। का कहा तो बियाह करवइया हमें पंचन के पसंद का? अब का करी हम? एक काम करी, बियाह कर लई, घर वाली तो रहबे करी, बाकी बाहर वाली तीन चार ठे रहबे करिहैं, को जानी। मम्मी पापा होरी वही हमरे घर की जौन है दुल्हनिन में व्यस्त रहिहैं, दिन भर बनवावा खवावा करिहैं, नौकरानी तरह वैसे काम करवावा करिहैं, बाकी का करेगा? अरे बेटवा, बताई दियो, अपन बियाह वियाह करे के होए तो हाँ कर लियो, नहीं कहूँ और अंते लड़की वड़की पसंद होए तो वह बताई दियो। बेटवा, बताई दियो, तुम्हें पापा पूछा थी। ए मम्मी पापा, हम तुम्हरे मनपसंद के बियाह करबै, जौनी विध के लड़की पसंद करिहो, हम करे के तैयार हैं। आखिर हमार मम्मी कब तक काम करिहैं? अब काम धंधा करे वाली थोड़े उम्र है। चला भैया, अब हमार बेटवा राजी हुए, अब झटपट कर दियो, तुमहू पसंद हुए लड़िका तो। बस तुम्हार पंचन का संस्कार कूट कूट के तुम्हरे लड़िका में भरे हैं। बहुत अच्छा संस्कारवान तुम्हार बेटवा, हमका पसंद है। चला बेटा बहुरिया, परछन वरछन होई गए, चला भीतर आई जाओ। अतनी जल्दी पता नहीं चला बा, हम बताओ, नानी बने रहे ना 10 साल पहिले, और जौन है कि 20 साल पहिले, अब जौन है हमार नतवा आई गए। का जानी भगवान हमका कब उठइहैं। अरे अम्मा, ई का कहा तू? अबे तुम्हरे नतवा के लड़िका बच्चा होइ जाई, अबे देखिहौ की? अब का, अब सोने का सीढ़ी बनवाई जाई। सही तो कहा सब जने सासू अम्मा, अबे तुम जीहौ, अबे लड़िका बच्चा देखिहौ नतवाहन के। चलो, ई सब जनन कहिया पतोहिया मिल गए, अपन इहे मन मस्त मगन रहे, हमहू अपन बाहर ऐशबाजी करबै। चल अच्छा बेटवा, चला जा बहुरिया का लइके भीतरे। अच्छा सुनो। हाँ बोलो, का कहे का है? सुनो, तुम हियाँ सो जाओ, हमका बहुत जरूरी काम है। अब हमार बियाह शादी होइगा है, हम अपने पापा के दुकान गल्ला के सब संभारे हन, तो कुछ हमका हिसाब किताब करे के है। तो जौन है कि हमका कापी किताब लइके काफी देर तक का हिसाब किताब करे के है, और तुम हियाँ आराम करो, सो जाओ, हमारा इंतजार ना करो, हम जा रहे हैं कुछ बाहर वाले कमरा में हिसाब किताब करे। लेकिन आज शादी के दिन, आज तो कम से कम तुमका फ्री होए के चाहिए, काम धंधा तो हमेशा करे के। आज हमें शादी का पहली सालगिरह है, पहले साथ रहे के चाहिए हमें। देखो, काम हमारा सबसे पहिले है, शादी हुई तो का, अब तो तुम हमेशा हमरे साथे रही हो सात जन्म तक का, कौन हुआ जौन है भागी जा रहे हो? हमका हिसाब किताब करब बहुत जरूरी है। टेंट वाले का हमहिन करे रहन जिम्मेदारी, पापा का सारा हिसाब किताब दिए है, तो हम जा रहे हैं, तुम सो जाओ। अरे पर बताओ भला, आज हमार शादी भई, आज कैसे ही बाहर चले जाए रहे? चला सुबेर होइगा, पतोहिया को उठाई दई। अरे सोए लिए दिया, हम पहली रात ही सब लेट लपेट सोए हुई हैं। अरे बात वह नहीं ना, आज मुँह देखाई का रसमो करवावे कहीं, आवे वाली सब मौसी होरी, अब जौन है हमारे नैहरिया से, अब जौन है खाना बनावे वाली रसमो करवावे कहीं, पहली रसोई है, तो उठावे परबई करी, बाकी हम का चाहित कि डिस्टर्ब करी, सोए रहे तो सोवे दियो, लेकिन आए जइहें सब मेहमान तो नीक तो ना लागी। अच्छा अच्छा, यह बात तो ठीक है। तो चलो ठीक है, ये तो सब मेहरियन का काम है, अपन जौन तुमका करे को करवा, हमहू जाई खेते, अपन कौनो घर मा काम ना हुआ, अब तो बियाह शादी होइन गवा, अब अपन करवावा जाओ जौन असम रसम करवावे को है, अब हमार तो काम नहीं ना। अरे तुम्हार काम नहीं, दोपहरी तक का चले आए, पतोहिया खाना बनाई तो वही के हाथे खाना तक खायो, नेग चार तो दई दी है। अच्छा ठीक है, चले अउबे। हेलो भैया बहनी होए, वीडियो आगे दिखाई जाए एका नेक्स्ट पार्ट, पार्ट 2 देखा को तो आप लोग जल्दी जल्दी पार्ट 2 कमेंट करत जाओ। का हमार बेटवा हमें पतोहिया के साथे रही, आ कि जौन है यही तना अय्याशी गिरी करी? आखिर हम लोग तो अबे अनजान हैं, एके आगे का स्टोरी है। आप लोग पार्ट 2 कमेंट करत जाओ, फिर लिखत जाओ कि हाँ देखे के है, तो फिर नेक्स्ट कल पार्ट 2 बनी। बाकी जौन है कि दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़े हुए तो जरूर सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन के घंटी जरूर दबाई दिन करे, जौनी सबसे पहले नोटिफिकेशन आप लोगन के पास पहुँच सके। तो जल्दी से पार्ट 2 देखे के लिए कमेंट करत जाओ और वीडियो कहिया लाइक करत जाओ फटाफट। ये का दूसरा पार्ट बहुत इंटरेस्टिंग आवे वाला है। तो तब तक के लिए बहनी और दिया इजाजत, नेक्स्ट पार्ट के लिए इंतजार करत जाओ, नेक्स्ट डे में यहाँ दूसरे दिन। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।